हेलो, हाँ मम्मी जी। हाँ हाँ, मैं तो बिल्कुल ठीक हूँ। अरे मम्मी नहीं, मुझे ये सब पसंद नहीं है। छठ पूजा वगैरह मुझे तो बिल्कुल नहीं पसंद है। पता नहीं क्या बड़ी जिज्जी लोग रहती हैं। अरे तो बिटिया, अब तेरी जब जिज्जी लोग रहती हैं, जेठानी लोग, तो फिर तू भी रहा कर उनके साथ। अरे मम्मी, इन सब लोगों को कोई काम धाम तो रहता नहीं है, यही तो करती हैं सारा दिन। और बताओ, अगर मैं व्रत करूंगी तो फिर मेरा सो नहीं खराब हो जाएगा? मैं कितनी सुंदर हूँ, अपने चेहरे की सुंदरता देखकर देखती हो मैं कितनी खुश होती हूँ। अभी अगर मैं भी व्रत रखूंगी तो फिर सब लोग मेरे को चूल्हे के सामने बैठा देंगी, तो फिर बताओ मेरे नेल पॉलिश गंदे नहीं हो जाएंगे? मैंने कितने अच्छे से अपने नाखून बढ़ाए हैं और कितने सुंदर दिख रहे हैं मेरे नाखून। आपको पता है, अगर मैं चूल्हे के सामने बैठ गई तो मैं काली नहीं हो जाऊंगी? और फिर मम्मी, आपको तो पता ही है, मैं तो हर प्रकार से सुंदर हूँ और जो है कि मेरा पति जो है वो तो सरकारी नौकरी करता है। मैं किस लिए भूखी रहूं? मैं किस लिए व्रत रखूं? अब मेरे को तो कुछ मांगना है नहीं, मेरे पास तो पहले से ही सब कुछ है, तो फिर मैं व्रत क्यों करूं, क्यों करूं पूजा पाठ? अच्छा बिटिया सुनो, माना कि हाँ तुम्हारे पास सब कुछ है, लेकिन कि अब सब लोग जब घर में रह रहे हैं, व्रत कर रहे हैं, पूजा पाठ कर रहे हैं, तो फिर तुम भी व्रत रख लेना, तुम भी पूजा पाठ कर देना, ठीक है? चाहे और कोई काम करो या ना करो, चाहे कुछ बनाओ या ना बनाओ, जब वो लोग व्रत हैं तो फिर बनाएंगे ही, तुम्हें क्या करना है? ठीक है मम्मी, फिर आप जैसा कह रही हैं वैसा ही करेंगे। अरे छोटी, तुम यहाँ हो? हम तुमको कब से ढूंढ रहे हैं। आखिरकार तुम भी तो छठ का व्रत करोगी, छठ की पूजा करोगी। जैसे नहीं किया तो फिर क्या करोगी? अरे छोटी, छठ पूजा तो करनी ही पड़ेगी। तुझे पता है छठी मैया के अंदर कितनी शक्ति है? छठी मैया ना जो कुछ भी तुम मांगोगी तुरंत पूरा करती हैं। इतना विश्वास करके मांगो, मनोकामना जरूर ही पूरा करती है छठी मैया। देखो बड़ी जिज्जी, मंझली जिज्जी, मैं इन सब चीजों पर विश्वास बिल्कुल भी नहीं करती हूँ। तुम लोग रखो और करो पूजा पाठ। हाँ, वो बात अलग की है, कर दूंगी मैं भी, लेकिन ये उम्मीद मत करना कि हाँ मैं तुम लोगों के साथ में कुछ बनवाऊंगी। ये सब चीज बिल्कुल भी मत सोचना। अरे छोटी, अब तू ही सोच, पता है मेरे कोई औलाद नहीं हो रही थी, तब सासू मम्मी ने कैसे छठी मैया का पूजन किया था और उनसे मनोकामना मांगी थी कि हाँ, जो है कि मुझे नाती नातिन कुछ दो माता। देखो कैसे जो है कि सासू मम्मी की मनोकामना इतनी जल्दी पूरा हो गई, साल भी नहीं लगे। तो फिर तुम्हें ही जिस चीज की कमी हो वो चीज तुम लोग मांग लेना, हमें तो कुछ नहीं चाहिए। हमारे पति जी जो हैं वो भी सरकारी नौकरी करते हैं और मैं भी इतनी खूबसूरत हूँ, बाकी हमें बच्चे का कोई मोह नहीं है। अरे छोटी, ऐसे नहीं कहते हैं छठ पूजा के बारे में। छठ मैया में बहुत शक्ति होती है, ये समझ ले तू। ठीक है, ठीक है, मुझे ज्यादा ज्ञान ना दो, हम भी रख लेंगे, कर लेंगे पूजा पाठ, ठीक है? तुम लोग जाओ, जो कुछ भी करना हो करो। अच्छा सुनो फिर, छठ पूजा 3 दिन की होती है, तीनों दिन करनी पड़ेगी, समझी कि नहीं? ठीक है, ठीक है, समझ गई, समझ गई। अब जाओ, तुम लोगों को जो करना है वो करो, हमारा दिमाग मत खाओ। अच्छा छोटी, चलो फिर बनाने जा रहे हैं जो कुछ, कम से कम बनवा चुनवा तो लो। देखो, अब मुझसे ज्यादा उम्मीद मत करो, समझी कि नहीं? तुमको पता है मैं चूल्हे पर खाना बनाती हूँ, तुम लोग अभी चूल्हे पर ही खाना बनाओगी। चूल्हे पर क्या, मैं तो गैस पर भी खाना नहीं बनाऊंगी। अभी मेरी नेल पेंट खराब हो जाएगी कि नहीं? मैंने मेकअप किया है, मेकअप मेरा खराब हो जाएगा कि नहीं? अब जब तुम लोगों की वैसी शकल हो तो फिर जानो, शकल सूरत तो है नहीं, बिल्कुल सांवली सांवली सी हो। मुझे देखो, मैं कितनी सुंदर हूँ। हे भगवान, इससे तो कुछ कहना ही बेकार है, हम कह कर ही पछता रहे हैं। अरे मंझली बहू, बड़ी बहू, क्या हो रहा है? पूजा पाठ की तैयारी हो गई ना? हाँ हाँ सासू मम्मी, पूजा पाठ की तैयारी कर लिए हैं, बस अब सब कुछ बनाना है, बनाने जा रहे हैं। तो हमने सोचा कि छोटी से बोल दें, नहीं कहीं ये भूल ना जाए, भूल भी तो जाती है। कैसे भूल जाएंगी? क्या अब की बार कोई नया है क्या? हर बार तो रहना रहता है, लेकिन इनका नाटक तो हर साल रहता है। जब तक नाटक नहीं करती है तब तक इनसे कोई भी पूजा पाठ होती नहीं है। अब पूरा का पूरा परिवार लग गया मेरा सिर खाने में। मैंने कह दिया कि हाँ, मैं भी पूजा पाठ करूंगी, तो फिर क्यों तुम लोग चिल्ला रही हो? और मुझसे कुछ बनाने की उम्मीद मत ही करो, जो कुछ भी बनाना हो जा करके बना लो शांति, समझी कि नहीं? और तुम क्यों नहीं बनाओगी? तुम कहीं की महारानी हो? आखिर जब पूजा पाठ तुम्हें भी करना है तो फिर तुम भी जाओ बनवाओ। देखो सासू मम्मी, मैंने एक बार नहीं हजार बार बता दिया है, मेरा मेकअप खराब हो जाएगा, इसलिए मैं कुछ भी नहीं बनाऊंगी। जा करके बना ले जिसको बनाना हो। ए सासू मम्मी, उससे कुछ भी कहने से कोई फायदा नहीं है, हम और मंझली बना लेंगे, आप परेशान मत होइए। अच्छा बहुरिया, फिर ठीक है, जाओ जल्दी जल्दी बना लो, नहीं पूजा पाठ का समय हो जाएगा। ये लोग ना मेरा दिमाग खराब करके रख देते हैं, बड़ी पुजारन बन गई हैं। उस महीने में हम लोग ललही छठ पूजा का व्रत किए थे, कितना अच्छा लगा था, कितने अच्छे से माता रानी की पूजा की थी। छठ पूजा हमें तो भाई बहुत ही पसंद है, बहुत ही अधिक पसंद है, कितने अच्छे से करते हैं। देखो छोटी चूल्हे की तरफ दिखाई नहीं दी, इतना डरती है चूल्हे के सामने आने से। अब बड़की जिज्जी, उसको कुछ कहना ही बेकार है। देखती हो, कुछ कहते हैं तो पूजा पाठ को ही कहने लगती है, तुम सब बेकार में करती हो, इससे अच्छा कुछ कहें ही ना। हाँ मैया अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। हो मैया अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। अमर करो मेरे माथे की बिंदिया, अमर करो मेरे माथे की बिंदिया, मांगे भरूँ भरपूर, सुहागन वर मांगे। मांगे भरूँ भरपूर, सुहागन वर मांगे। अमर करो मेरे हाथ की चूड़िया, अमर करो मेरे हाथ का कंगना, खन खन खनके जरूर, सुहागन वर मांगे। हाँ, खन खन खनके जरूर, सुहागन वर मांगे। अमर करो मेरे पाँव का बिछुआ, अमर करो मेरे पाँव का पैला, छन छन छनके जरूर, सुहागन वर मांगे। हाँ, छन छन छनके जरूर, सुहागन वर मांगे। हाँ मैया अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। बहुरिया, सारी तैयारी हो गई? हाँ सासू मम्मी, सारी तैयारी हो गई है। बस सासू मम्मी, अब हमें तैयार होना है बस। अच्छा ठीक है, ठीक है। पता नहीं छोटकी कहाँ गई, वो तैयार हुई कि नहीं हुई। कम से कम कुछ बना चुना नहीं रही है, तैयार तो हो जाती, सारा सामान इकट्ठा कर लेती पूजा पाठ का। लेकिन अब उसे क्या कहें, उसे तो पूजा पाठ में कोई इंटरेस्ट ही नहीं है। हाँ सासू मम्मी, आप सही कह रही हैं। अब किसी को भी हो, कितना भी कहें, लेकिन अगर उसका पूजा पाठ में मन नहीं लगता है तो किसी दूसरे के कहने से ना वो पूजा पाठ मन से नहीं करेगा। और जब तक मन से पूजा नहीं की जाती है तब तक पूजा सफल नहीं होती है। अब हमें करना ही क्या है, जो कर रही हैं भुगतेंगी। ऐसे तो हमारा कहा मानती नहीं है। खैर छोड़िए सासू मम्मी, हम लोग तो छोटी को बहुत समझाते हैं, अब जब समझ में आ जाएगा तो आ ही जाएगा। अच्छा ठीक है, फिर तुम लोग भी जल्दी जल्दी तैयार हो जाओ। अब देखो छोटी को, वैसे तो कितनी सजी धजी बैठी रहती है, अब आज पूजा पाठ है, देखो कैसे बन करके आई है। अब क्या कहें, आई है जैसे आई है, जब पूजा पाठ में कोई मन ही नहीं लगता है तो क्या पहनेगी, क्या ओढ़ेगी, क्या सजेगी। जय हो छठी मैया की। जोड़े जोड़े फलवा सूरज के, घटवा पे तिबती चढ़ावे लो। जल बीचे खड़ा होई दर्शन की आशा लगावे लो हो। जल बीचे खड़ा होई दर्शन की आशा लगावे लो हो। शीतली बियरिया, शीतल दूजे पनिया, कवन देवी देवता के तू आके दर्शनिया। ओ शीतली बियरिया, शीतली दूजे पनिया, कौन देवी देवता के तू आके दर्शनिया। जोड़े जोड़े सुपवा आपित देवी घटवा पेती, जल बीच खड़वा होई दर्शन तो आशा लगावेलू। ओ जोड़े जोड़े फलवा सूरज के तो घटवा पे तिबेती चढ़ावेलो। भूखली शरीरिया सजन भूखिली शरीरिया सजन शोभे मनवा, पुरु में लगन बढ़बे सबके ध्यानवा हो। ओ जोड़े जोड़े गौरा दीननाथ घटवा पे तिबिति चढ़ावे लो। जल बीचे खड़ा होई दर्शन के आशा लगावे लो। वेनिया बिहारी लिखली माई के भजनवा हो, गइली पलक बेटी धई के धियनवा हो। जोड़ जोड़ी पियरी गौरा मैया घटवा पे तिबिति चढ़ावेलु हो। जल बीचे खड़ा होई दर्शन के आशा लगावेलु हो। ओ जोड़े जोड़े फलवा सूरज के तो घटवा पे तिबिति चढ़ावेलु हो। जल बीचे खड़ा होई दर्शन के आशा लगावेलु हो। इतनी देर से यहाँ पर खड़ी हूँ, मेरे को बहुत तेज से गुस्सा आ रही है। पता नहीं कहाँ तुम लोगों ने मुझे ला करके खड़ा कर दिया है। मैंने पहले ही कहा था मुझे ये सब कुछ पसंद नहीं, लेकिन तुम लोग मानी नहीं और मुझे ला करके यहाँ पर आखिर खड़ा ही कर दिया। अब तुम लोगों की पूजा पाठ ही खत्म नहीं होगी। अरे छोटी, ऐसा क्यों कह रही है? पूजा पाठ मन ध्यान से करनी चाहिए। तुम ही करो पूजा पाठ मन ध्यान से, समझी कि नहीं? अरे जिज्जी, अरे जिज्जी, देखो तो मुझे क्या हुआ। अरे जिज्जी, देखो तो मुझे क्या हुआ, मैं तो बही चली जा रही हूँ। अरे जिज्जी, पकड़ो मुझे। अरे जिज्जी, पकड़ो जल्दी से, नहीं मैं बह जाऊंगी। अरे छोटी, जो तू पूजा पाठ के बारे में बार बार गलत बोल रही है, अपमान कर रही है, इसी का फल है तुझे मिल रहा है। नहीं, जब पूजा कर रही है तब भी तुझे ऐसा कहना जरूरी है? बोल हमें। पता है ना कितनी शक्ति है, मैंने बोला था। अब देख ले, अब भुगत जो किया है। हे माता रानी, हे माता रानी, हम सब कुछ जान गए, हम आपको पहचान गए माता रानी। अब हमें विश्वास हो गया माता रानी, हमारी गलती क्षमा कीजिए मैया, हमें अब ठीक कीजिए माता रानी, हमें ठीक कीजिए माता रानी। हम सब कुछ पहचान गए मैया, आपके अंदर कितनी शक्ति है। हम अब कभी भी ऐसा नहीं कहेंगे, हम कभी भी अपमान नहीं करेंगे माता रानी। हे मैया, हमने जो गलती की, हमें उसकी सजा मिली है मैया, हमें माफ कर दीजिए माता रानी। अब हमसे ऐसी गलती कभी भी नहीं होगी मैया, अब हमें माफ कर दीजिए माता रानी, हमें ठीक कर दीजिए। हम जो बहे चले जा रहे, बचाइए मैया। हम जान गए, हम जान गए, आज आपका जो है कि प्रकोप जान गए कि आप जो हमारे ऊपर कितनी गुस्सा है, हम सब समझ गए माता रानी। अब हमें ठीक कीजिए माता रानी, हम बह जाएंगे नहीं मैया। चलो, कम से कम माता रानी ने इसे सबक तो सिखा दिया, नहीं तो इसे तो तनिक भी बुद्धि नहीं थी कि हाँ, पूजा पाठ में कितना मन ध्यान लगाना चाहिए, कितनी अच्छे से छठ मैया की पूजा करनी चाहिए। हे छठ मैया, हमारी छोटी की भूल को माफ करे मैया, उसे ठीक करे माता रानी। हमें पता है, हमें पता है आपके अंदर कितनी शक्ति है मैया, आप ये सब क्यों कर रही हैं माता रानी? अब तो हमारी विनती सुनिए मैया, ठीक कीजिए। हम तो मनुष्य हैं मैया, हम तो अनजान हैं। हमारी भूल को माफ करना आपका कर्तव्य है माता रानी। आप भूल हमारी माफ नहीं करेंगी तो हम भला क्या करेंगे मैया, माफ कीजिए। जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की। छठी मैया जैसे मेरी मनोकामना पूरी की वैसे ही सबकी मनोकामना पूरी करें। आज छठी मैया की शक्ति को हम भी जान गए, पहचान गए। जय छठी मैया की। चलो, कम से कम मेरी छोटी बहू सुधर तो गई। छोटी, छठी मैया के अंदर बहुत ही शक्ति है। मन ध्यान से इनकी पूजा अर्चना करनी चाहिए, भजन करना चाहिए। छठी मैया मनोकामना बड़ी जल्दी ही पूरा करती हैं। जैसे मनोकामना मेरी पूरी की है, इसी तरह सबकी छठी मैया मनोकामना पूरी करें। और मुझे तो छठी मैया पर पूरा विश्वास है। हे माँ, सबकी आप मनोकामना पूरी करना। हाँ तो बहन दीदी लोग, आप लोग भी छठ पूजा करती हैं कि नहीं करती हैं? भाई, छठ पूजा तो बहुत ही अच्छा लगता है हमें पूजा करने में। सब पूजा अच्छी लगती है, लेकिन छठ पूजा तो भाई और ही अच्छा लगता है। छठ पूजा 3 दिन किया जाता है भाई, जो है कि 2 दिन पहले से ही शुरू कर दिया जाता है। हाँ तो बहन दीदी लोग, भाई आप लोगों के यहाँ छठ पूजा कैसे होती है, कमेंट करके जरूर बताना। और आप लोग पूजा की सामग्री में क्या क्या चीज लेती हैं, ये भी बताना। छठ मैया के अंदर बहुत ही शक्ति है। छठ मैया ने जैसे हमारी मनोकामना पूरी की है, वैसे ही आप सबकी मनोकामना पूरी करे छठ मैया। जय हो छठी मैया की। अच्छा तो हाँ बहन दीदी लोग, भाई, बताना जरूर करके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई होगी तो वीडियो को लाइक कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना, ताकि दूसरा वीडियो आप सबके पास जल्द से जल्द पहुंच जाए।